मेरे को तख्ता फंसा दिया। अबे चंपा, ए चंपा, चंपा कली, ए चंपा कली, अब मैं फंस गया, तख्ता में फंस गया। चंपा कली, ए चंपा कली, मेरे को फंसा दिया तख्ता। गोहरावत है, मूंगफली लावा है। चंपा, ए चंपा कली, अब कहाँ बा मूंगफली? मूंगफली ने, मेरे को निकाल। आय? चंपा कली, मेरे को निकाल, तख्ता फंस गया। काव धस गवा, काव? अरे, तख्ता फंस गया, हमको निकाल। अरे, काव धसा बा, निकार दी। धसा नहीं है, तख्ता फंस गया, निकाल। फंस गवा? हाँ, फंस गवा, फंस गवा, निकाल। फंस गवा तख्ता? हाँ, तख्ता निकाल, फंस गया। हाँ, जोर लगा के, हाँ, जोर लगा के, फंस गया तख्ता। हाँ, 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 हाँ। चंपा कली, तुमने मेरे को निकाल डाला। हाँ? का कहा? तुमने मेरे को तख्ता से निकाल डाला, तख्ता निकल गया। अब उठाओ महाराज, उठाओ। चंपा कली। कहाँ बा मूंगफली? मूंगफली नहीं, चंपा कली। भाई बुझाओ, अन्ना बुझाओ कर दे दियो मूंगफली। चंपा कली। आय? चंपा कली। यहाँ रखे हो मूंगफली? हम कहन चंपा कली। का जाने का तू कहा था? ओ, एक पौवा ले आओ। पी के आवा हम ना? नहीं, नहीं, हम नहीं पियन, हम नहीं पियन। का ना दिहो? और देन नहीं, पियन, हम नहीं पियन। का ना किहो भाई? हम नहीं पियन। तो चार घूंट पी ले तो बलबलात हो। उठा चुप से। आइ बैठा यहाँ पे। चंपा कली। कहाँ धरे हो मूंगफली? मूंगफली। अच्छा, बहुत प्यार से हमार नाव लेता ना चंपा कली। हाँ, बैठा तख्ता हमरे मा। हाँ, चलो उठाओ। उठा, जोर लगा के हई चा, जोर लगा के हई चा। बैठो। अरे, एरिया बैठ जाओ। तख्ता फंसा, तख्ता फंसा। का फंसा? तख्ता फंसा। वही बैठो। अच्छा, अच्छा। जिंदगी खराब ही है, चार घूंट पी लई हैं, बलबलई हैं। चंपा कली, खाना बना है? नाई, दाना ना भुजाए हैं। दाना नहीं, खाना, खाना। अच्छा, अबहीं होश हवास में नहीं बाटे, गाना सुबेरे गायो। गाना नहीं, खाना, खाना। अरे परेशान ना हुआ भाई, तोरे मुँह से काव निकलता है, काव नहीं, कुछ पता ना है ना। गाना सुबेरे गाया गाना। काव कहा थे हो? ये का खोल के धई दी? जाओ यहाँ से, जाओ। जाई? जाओ, जाओ। अच्छा, अच्छा, जात ही। चंपा कली। ई मेहररुआ हमार बहिरी आए। सुना तो नहीं, चंपा कली कहते तो मूंगफली कहते। चली, कई दिन से साढ़ू हमरे बलावत हैं। आयो, आयो। कटहर कहे रहे ले जाए, खराब आए। जाई यार, ले जाई, आएगा हम मौके से इधर कहीं जात हैं तो। ए, साढ़ू भैया, राम राम। ले राम, तू के हो भैया? हमें नहीं पहचाने हो? हाँ भैया। पहचाने हो नहीं? पहचाने नहीं। अरे हम तोहार साढ़ू होई। साढ़ू? हाँ, पहचाने नहीं? साढ़ू भाई? हाँ। जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक हो? हाँ भैया, हम एकदम मजे में जिंदगी कट रही भैया। अच्छा, बढ़िया है। गाय में दम नहीं, हम किसी से कम नहीं। नहीं, कम तो तुम है ना। अरे साढ़ू भैया, सढ़ुआइनिया हमार ठीक ठाक बाय? भैया, हम भगवान होई? अरे भगवान न हो, लेकिन सढ़ुआइनिया को बताई सकत हो ठीक है कि नहीं? भैया। हाँ भैया। सढ़ुआइन तोहार? हाँ। हमें कैसे पता ठीक है कि नहीं? अरे भैया, हमार सढ़ुआइनिया तोहरे घर आवा है, वही तो पूछत हन। भैया। हाँ भैया। तोहार सढ़ुआइन? हाँ, हमार सढ़ुआइन। भैया, तोहार सढ़ुआइन हमरे घरे का करे है? अरे भैया, तोहार मेहररुआ हमार सढ़ुआइन तो आए, वही तो पूछत हन हाल चाल। अच्छा भैया। हाँ। हम तोहार साढ़ू। हाँ, तू हमार साढ़ू हो। तू हमार साढ़ू। हाँ। ये हमार सढ़ुआइन। अरे भैया, वो तोहार सढ़ुआइन ना हुए। हाँ। वो हमार सढ़ुआइन हुए। भैया। हाँ भैया, बताओ। हमार मेहरारू तोहार कैसे सढ़ुआइन होइ सकत है? अरे भैया, जैसे हमार मेहरारू तोहार सढ़ुआइन होइ सकत है, वैसे तोहार मेहरारू हमार सढ़ुआइन होइ सकत है। अब तू हुआ सवास में पहुड़ो, कहाँ गई, गोहराओ अपने मेहरारू का, आवे, हाल चाल ले ली जाई हम। भैया, तोहार बात हमरे समझ में नहीं आई। कौनो बात नहीं ना, हम तुम्हें समझाए लगोगे, तू पियक्कड़ मनई। नहीं, हमरे बात के तो जवाब दियो। हम तोहरे बात का जवाब ना दियब, हम गूगल मशीन ना होई। नहीं, हम पे हैं। पता नहीं तू के हो नहीं, लेकिन हमारा पीछा छोड़ो भाई, हमें जाए दो, हमें परेशान ना करो बस। नहीं, साढ़ू भाई। का साढ़ू, जब तू सढ़ुआइन का सढ़ुआइन मनई नहीं दिया तो का साढ़ू माँ। नहीं भैया, हम तो कटहर दे के बुलाए रहे ना। हाँ, कटहर दे के बुलाए रहो। भैया, हमरे सवाल के जवाब दियो। तू हमें कटहर दियो, हम तोहरे सवाल के जवाब ना दे पाउबे। नहीं भैया, तोहार मेहरारू हमार सढ़ुआइन, हमार मेहरारू तोहार सढ़ुआइन। हाँ। तोहार अम्मा। हाँ भैया। हमार अम्मा। हाँ, बात तो एकदम सही कहता हो। तोहार भाई। हाँ। हमार भाई। हाँ, यहू बात सही है। तो साढ़ू भाई। हाँ। कि तोहार मेहरारू हमार मेहरारू काहे नहीं होइ सकत? अरे भैया, मेहरारू खाली वही क होइ सकत है जेके मेहरारू रहत है। बाकी अम्मा सबके होइ सकत ही, दीदी सबके होइ सकत, बहिनी होइ सकत, भैया होइ सकत, लेकिन मेहरारू खाली वही क होत जेके मेहरारू रहत बस। तोहार मेहरारू तोहार मेहरारू, हमार मेहरारू हमार मेहरारू, हमार मेहरारू तोहार सढ़ुआइन, तोहार मेहरारू हमार सढ़ुआइन। इमा बदला ना जाए? ना, इमा ना बदला, सढ़ुआइन बदली जी, हमार मेहरारू तोहार सढ़ुआइन, तोहार मेहरारू हमार सढ़ुआइन। बैठो भैया, कटहर कटवा दे। हाँ, कटहरवा त लइ जाए आवे हम। गोहराओ सढ़ुआइन का। चंपा काली, ए चंपा काली। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया कटहर। अब इतना गंता रहा वाला, इतना बड़ा पे दे। अरे भैया, का वो बिलारी के बच्चा है, कितना बड़ा लेके जाई? चलो भाई, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। हाँ, वो तो है, चेहरा दिखाता है। साढ़ू भाई। हाँ, साढ़ू भाई। हम तुम्हें जान से ज्यादा मानी। जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बढ़िया हो? आए? कहन और बढ़िया हो? और बढ़िया आओ। का कहता है? और बढ़िया आओ। हाँ जीजा, बढ़िया है, बढ़िया है। हाँ, जिंदगी झंड बा। हाँ। फिर भी घमंड बा। वो तो बा है। का बंद बा है? का बंद है? बंद ना बा। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। जाओ, का जानी का कहा था, मैं सुनाई नहीं पड़ा। हम बताई तहन, साढ़ू भैया, तू समझा नहीं पाता, हम समझाई तहन। कहा तहन जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। अच्छा, घमंड बा, हाँ? हाँ। अच्छा। सुन। चार बोतल दारू पी लिए तो घमंड होइ जाए, हैं? चंपा काले। अच्छा जीजा, मूंगफली लावा है। चंपा काली। इतना देर से कहा था मूंगफली देता काहे नहीं? मैं साढ़ू भाई का गंतरा कटार दे दिया। जीजा के डाल ले जाबो? हाँ। चलो फिर कटवा दे, वही कहीं बुलाए रहे। हाँ, जाओ साढ़ू भाई, चल के जौन सबसे छोट हुए गंतरा, वही। अरे जीजा, ये का कहत हैं? ये कहत हैं कि जौन सबसे बड़ा होए वही तोड़ लिहो। अच्छा, चलो, चलो, चलो। यत्ता, यत्ता। चलो, चलो, चलो। साढ़ू भाई। समझते हो ना? हाँ। चलो, आओ जीजा। जाई तूर लाई तब आई आए। जीजा। हाँ। लेव हंसिया। अच्छा। और जतना मन कहाए, जितना बड़ा, अच्छा। उतना कटहर काट लिया तू। अरे ठीक है, अब हम काट लेते हैं। उनके ना जा पे हैं, बलबलान है पी के। अरे ठीक है, हम बड़े काटब, इतना बड़ा मैं कहता ले जा, का करबै? अरे ओतना बड़ा का करबो? ठीक है। सढ़ुआइन, लेव पकड़ा तो कटहरवा। अरे रुको जीजा, इतना गंभीर कटहर काट लीन जीजा, ई तो पूरा 5 किलो का है। यही कहा थी कि किंचब केहू हाँ कह लिए तो छोटे में हाथ है ना उठत, बड़न में उठत है। साढ़ू भाई कटहर ले जाए। कटहर नहीं। अरे साढ़ू भैया, कहन कटहरवा तूर लिहन, और चलता हन अब घरे। ये ना समझिए जीजा, लाओ हम बताई। लियो। देखो, जीजा कटहर तूर लिहिन और जाता है घरे, मिल लियो जाए। अरे। दिया कहे सुने में ना, ना, 4 कुंटल का बोझा उठा लिहिन। अरे साढ़ू भैया, लाओ कटहरवा जाई। साढ़ू भाई, तू बेईमान है। हम काहे के बेईमान हन भैया? ए, सुनो तो, हमरे जीजा का बीमार तो बनायो ना, नीक नीक मनई आवा कटहर लई जाओ, तू बीमार और कोढ़िया वही बनावता हूँ। बीमार नहीं, बेईमान, बेईमान, बेईमान। हम चाहे जितना तो समझा दी, लेकिन बीमार, बीमार, बीमारे कहबो। साढ़ू भाई, हम तो गंचारा, गंचारा, आराम के कटहर कह रहे हैं, तो 5 किलो का कटहर काट लेओ। तो का करे? देख के भड़क जात हो। लाओ, लाओ जाई हम। ना साढ़ू भाई, हम रट के कह रहे हैं। अरे भैया, कटहरवा दियो भाई, जाई हम, देर होते नहीं, रात होइ जाई। देते नहीं। नहीं, साढ़ू भाई, हम कटहर ना दिया, हम रट के कह रहे हैं, गंटरा, गंटरा, गंटरा। एक तो का जानी का मनो मनो बोला के बर जात, हमका सुनाबे नहीं करत। ए, कटहर ले चल घरे, एका साढ़ू का नहीं देखा। ले जीजा, कहता दे दिया जाए। ए, ओ भैया, जाता है हम आए, फिर मिलबे। अब्बा यही चाहता हूँ तू का चभुआरा बना, तो दिमाग तोहार सही होइ जाए। हम मैं रट के कह रहे हैं, गंतरा, गंतरा, तो इतना बड़ा कटहर दे दियो। कहाँ संतरा लाइक धरे आओ, कहाँ धरे आओ? दिमाग खराब कर दिया हमार। कंतरा, कंतरा, कटहर। नीक नीक जीजा हमार कंटेपरा कंटेपरा बनावत हैं। पी ले हैं, अपना बलबलाता है, अपने खानी सबका समझत है। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। और जो मन का तौन कहा, मैं सुनाता नहीं, का करी? जा घरे। हम ना मरे जाब, ना मरे जाब। का करबा तू? घरे जाओ, खाना बनाओ, खाना। हम भार बार के हम भूजब ना, एका जान लिहो। जा, जा। हाँ, जात ही। जा। जात ही। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा।